ललकी दखिनाही का जनी का वही घरही में घुसुर मुसुर करे बाटिन। अउ ई नाई कहथिन कि आई जल्दी से अंगुरवा अंगुरवा तोड़ के लइके चली घरा। राम दे बहिनी, हम इन्हन खरती अजियरा दिए रहीला कि इन्हने अइहें तो खाई लिहें जल्दी से। का पाई, का खियाई दिए इन्हन के। अउ नाई हमार बुढ़िया देख ली तो जान ला कि बवाल हुई जाई। काव काव इन्हन के हम दई दीला अपने मर्जी से, अपने बुढ़िया के चुप्पे। सोचीला इन्हने काव दई दिए, इन्हन के काव खाई ले। ये देख ला अंगूर फरल बा, कहली कि आ जल्दी चुप्पे से तूर के दई देत इन्हन के। नाई त कहूँ हमार बुढ़िया आई जाई भैया बाबू लोग तो बवाल हुई जाई। इन्हने तनको सोचेलिन नाई कि जिज्जी बलैलिन है चली जल्दी से। राम दे भैया बाबू, हम तो यहीं परेशान रह जाइला। अब हमार बुढ़िया भैया बाबू खोजते होई कि कहाँ गइल, कहाँ गइल मोटकी। बताए के नाई अइली है आज, चुप्पे में भाग अइली है। इन्हन के फोन लगाए के बलावे के पड़ी तबे इन्ने अइहें ललकी दखिनाही। अच्छा लाओ फोनवे लगाए देखी कहाँ बाटिन कुल मिली, अभी अइलिन नाई। हेलो, हाँ ललकी, कहाँ बाटे? अरे जल्दी से आओ बच्ची, हम अगोरत बाटी कि आवे जल्दी से, इन्हने अंगुरवा खाई ले, तहूँ और दखिनैया दोनों मिली आओ जल्दी जल्दी। और नाई त कहूँ हमार बुढ़िया देख ली ना तो सौ सौ गारी दी। हाँ, चुप्पे में अइली हम। हाँ ठीक बा, ठीक बा, जल्दी से आओ, अगोरत बाटी हम खड़ी हुई के ही। अब आवत हइली ने भैया बाबू, कहूँ हमार बुढ़िया ना आए जा, राम दे ना जेरा एकदम अटक जाई हमरे। का हुए जिज्जी, बड़ा झटका म बलैलू है? अरे हमार माई, माई हो, उहे अंगुरवा फरल बहुत, तुड़ तुड़ खाए ला दोनों जनी, नाई त बुढ़िया आ जाई तो बवाल होई जाई। सही में जिज्जी, तोहरे बूढ़ा कहाँ बाटिन? हेलिन नाई का घरा? नाई बहिनी, बाटिन घरा, जल्दी से खाए ले जल्दी जल्दी, ना तब्बे आ जाई तो राम दे बवाल हो जाई, चाहे बुढ़िया आवे चाहे बुढ़वा। ठीक बा जिज्जी, तो खाए लेत बा हमरे लोग। खाए ले, खाए ले ललकी दखिनाही, खाए ले जल्दी जल्दी। जौन पाक पाक है वो खाए जल्दी जल्दी तूड़। अरे के होय हो हमरे खेतवा में? अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, भाग ललकी दखिनाही, दोनों मिले भाग ले, हमार बुढ़वा आए गे दादा। रुक जाओ, आई तो तोहरे लोगन के डेर नाई लागत है। का हुए बुढ़ऊ, हम ही हई तो खेतवा में, और के बा? का रे मोटकी, और कौन दुई मिला रहीन? केहू तो नाई रहा बुढ़ऊ, केहू तो नाई रहा। ठीक बा मोटकी, चल चल तहूँ घरे, पूरा अंगूर ओरवाए ढारत है। राम दे बहिनी, बुढ़वा बहुत खराब बा, देखत नाई बाटो भैया बाबू लोग, इतना कुले अंगूर फरल बा, लेकिन इन्हन के अघाव नाई होत बा अंगूरे से।